लाओ तनी अपने बड़की बच्ची से बतुआई ली तो। 2-3 महीना होइ गा नाय फोन आयन उन्हें हम गोंडा वाली बच्ची का। नाई कहबो करिहें कि मोटकी हमरे लगे फोन नाई लगावत और दुनिया के लगे फोन लगावत के लगे बड़ा टाइम है। अब हियाँ बहुत टेढ़ हो बोलत हिन। लाओ बतुआई ली तो तनी। हेलो दीदी, नमस्ते। का करत हिउ दीदी? सुनित है रे मोटकी, सुनित है। अतना कस के ना चिल्ला, खुश रहा। अरे दीदी, ये दीदी, ये टेढ़वा तोहार हमें बहुत नीक लागत है दीदी। यही नाते हमें बोलन सुनत है कि नाही। और हमरे जीजा कैसे है? तोरे जीजा तो ठीक है, पर मोटका तू 2 महीना बाद काहे फोन लगायू? बड़ा तू देर से सुधियानियो। अरे दीदी, राम उदे बताइत है अभिन के इहे हम कहते रहन कि जैसे फोनवा लगाइब, तैसे हमरे दीदी कहिहैं कि काहे 2 महीना बाद फोनवा लगायू मोटका, और वह तू कहियो। देखियो, केतरा हमार अंदाजा सही निकरा। अरे का करी दीदी, दिना भर ये गोहा लकड़िया, गोहा लकड़िया में हमार जिंदगिया बीती जात है। यह हम बुढ़ान जाइत है, काम कइ कइ के। और जिज्जी हमार इहे हाल चाल है, बस काम करो, दिन भर गोबर पाथो, लकड़ी लाओ, अदहन धरो, भात बनाओ, दाल बनाओ। और जिज्जी आपन बताओ, तू तो शहर कहर मा रहत हो, गोंडा मा, सिटी मा, तू का करत हो जिज्जी, बताओ आपन। हमार ठीक है, जनतियो नाई हमार नौकरिया लाग है आंगनबाड़ी मा। आपन जाइत है सबेरे बढ़िया साड़ी पहिन के और मेकअप वेकअप कइ के और फिर 12 बजे तक चली आइत है। वह तो दीदी नसीबिया हुआ आपन आपन, तू नौकरी करत हियो और हम ये कंडा पाथित है। तहारे तो बहिनी होई छोटकी, तब्बो देखो अच्छा नसीब का बात हुआ थी दीदी, और तो का कह सकित है। और दीदी तो नौकरिया बढ़िया चलत है। अरे एकदम टीप टाप चलत है हमार नौकरी की, मने सैलरी पाइत है 6000 रुपया, आपन जुड़वाए हैं आपन पैसा हम खाए के पाइत है, पंजीरी वंजीरी मिलत है। ए मोटकी, ते खाबे पंजीरी भुक्का, तुहे खाती पठवाए दी, ना हुआ परो तोहरे जीजा लेके चला जाए। भुक्का उक्का बहुत मिलत है। अरे हाँ जिज्जी, काहे जो तू पठवेबू तो हम काहे न खाब? आ दीदी, जीजा अइहैं तब भुक्कवा लेके, हमें तो बड़ा नीक लागत है, अतरा मीठ लागत है कि का बताई का। सतुआ निहायत पनिया में घोर के खाई लो तब बड़ा नीक लागत है जिज्जी। ठीक है, तो परो तोहरे जीजा का ना आंगनबाड़ी में जाबी तो 5-10 पैकेट परा है, लेके तोहरे जीजा का भेज दिए भुक्का, और तो कति चूरा भेली दे दिया, और का दे दिए बच्ची, कोहड़ा लौकी फरा है ना, वो का एक एक ठो तूर दिया। ठीक है बच्ची। जीजी, तहार जौन मना कहे दीदी, तू तुअन तुअन दे दिहु, हम कुल ही खाए लियब। हमार बड़ी बहिन हुओ तू, जौन दे देबू तुअन ले लियब। अरे मोटकी सुन, तुहा तो एक बतिये नाय बताएन। अरे हम पैसा जुहुआए जुहुआए कई बढ़िया के हार लिहा हन हम, हार। काव कहू दीदी, तनी फिर से बोलो तो, हम सुन नाय पाएन, कन्फर्म नाय हो पावा हमें, कन्फर्म नाय हो पावा है। दीदी तनी बोलो तो तनी फिर से। ए मोटकी, हार लिहे हन हार, ज्यादा कस के ना चिल्लाब, नाय अब्बे बूढ़ा सुन लिहे, चोरी लिहे हन। तनी हम लगाएन है, तनी तोहरे जीजा लगा है। 1.5 लाख रुपया के लिहे हन हरवा हम, बहुत बड़ा है, बहुत गरू है। हार लिहे हन हार। आई दीदी, तू हार लिहू है और 1.5 लाख रुपया का? अरे दीदी, हमहू ये तेज से ना बोलब, नाई कहूँ तोरे घरे डाका ना पड़ जाए। आरी बगली मनई सुन लिहे तो। तब दीदी तू हार वार ले लिहू, हमरे तो बनवारी हमें चनवो नाय खरीद के दीहे। चिंकी के बप्पा, बस यह गोबर पाथी हम, सवेरे गाय हगे और गोबर पाथी। बढ़िया है दीदी, तोहरे शहर कहर मा रहत हिउ गोंडा मा, और अपन हार वार बनवाए लिए थिउ, नौकरी जोन करत हिउ तू जीजो दे दिए थे। बढ़िया है जीजी तब। अरे तुहूँ दे दिया पहिने वहिने का, कहूँ गाँव में बियाह होई तो अपन मार फैशन झारे खातिर तुहूँ दे दिया, वट्टई मारे खातिर पहिन जायू, ओम हम का है। ठीक है, तब परो तोरे जीजा का भेजब है लेके पंजीरी वंजीरी। ठीक है, कोहड़ा लौकी दे दिया तनी भर। चिंकी खातिर चॉकलेट भेज दिया एक डिब्बा। दीदी, तब ठीक है, भेज दिहू जीजा का, और जीजा निकरिहैं घर से तो फोनवा लगाए के जनाए दिहू हम्मे, पानी बतासा के इंतजाम कइ लियब। तब ठीक है दीदी, रखित है फोनवा। बूढ़ा हमरे गोबर निकाल के बहाई गइन है, जाई पाथ वाथ दी, ना अब्बे खूब कस के घाम होइ जाई, तो ना पाथ पाइब हम दीदी। रखित है दीदी, नमस्ते। खुश रहो, खुश रहो मोटका, खुश रहो, सदा सुहागिन रहो, मांगे कोखे भरी रहो। देखियो, आपन आपन नसीब हुअत है। हमरे जीजी 1.5 तोला के हार बनवाए लिहिन, हमरे गटई में एक ठो लौकटियो नाय दादा। अब हम करब करकच, अब हम करब करकच दादा बपई हो। अब हम आपन मुड़वा फोड़ डारब हो, हमरे लगे कुछ नाय है। बापाई रे, बापाई रे। अब हम ना जियब बापाई। हे मोटका, हे मोटका, का भय रे तोहे? गिर परिस का रे सवेरे? बासी कोसी नाई खाई रहा का? अरे मोरे बापाई रे, अब हम ना जियब। का रे मोटकी, तोरे नैहरवा केहू मरि गे का रे? काहे मेर करकच के रोवत ही? के मरि गे? तार माई मरि गे का? कि तार बापू मरि गे? कि तार भाईऊ मरि गे? के मरि गे? कि घरा पर उछिन्न होइ गे? पर उछिन्न होइ गे तो बताओ। चली रे, चली। तनी जाई मोटरसाइकिलिया मांग लाई। तू घर बर उछिन्न होइ जाओ, हमार नाई नैहर उछिन्न भय है। तू उछिन्न होइ जाओ, तार माई उछिन्न होइ जाए, तार बहिनी उछिन्न होइ जाए रे बापाई। ई कहत ही एकरे नैहरो केहू नहीं मरा। ये तिक करकच के है ही रोए रोए बापई बापई। कहाँ माज रहा है? ना हो दरी ललका दखिनहा के बोलाई पूछी। ए ललकी, तनी दखिनी के लेके जल्दी हमरे घरे चली आओ तो। तहार मोटका जीजी बहुत रोए रहथिन बापई बापई कहि के। अरे पूछे नैहरवा केहू उछिन्न होइ गे का? तो कहिस नाई नैहरवा केहू नहीं मरा है। तभी काहे रोवत ही, कारण का है? तनी आओ तो, फुर्ती से चली आओ तनी। ठीक है तब। अच्छा भाई साहब, हाँ, हम आई थे दखिनही लेके भाई साहब, बस पहुँच गए। बस तू दरजवा खोलो, हम पहुँचन। एकरे नैहरे केहू नाई उछिंद भवा, तभी काहे हमरे घरे करकच करे डारत ही मोटकी। हमरे रिसिये लागत है बहुत कस के। दतवई पीसी थे, करकटिया नाई दबाई सकते ना। मुँह ठोर जौन है को हमरे पूरा चढ़ी बैठी तो हमार किचकी निकाल दी। ये जीजी, तुहा का भई जीजी? भाई साहब हमरे लगा फोन लगाइन, हम टेंशन आई गए जीजी। आई गे दखिनहा ते, पूछ, पूछ मोटकी से काहे करकच के ही, ललकी कहाँ रहि गए? भाई साहब, ललकी आवत हिन, अपने पड़िवा चारा चलावत रहिन, बस अब हौदी में नाई के आवत हिन। हम पूछी तब तक भाई साहब, तू टेंशन ना लियो। भाई साहब, हमहू आइ गएन, भाई साहब, आइ गएन, भाई साहब। नीक हो ललका बच्ची, तब से भाई साहब कहत है, दीदी, कुछ करकच के हाँ ही, तब से मार मुड़ पटक पटक के देखत हो, बुरकियाँ आता है, मुड़वा पटक पटक के कैसे बैठीन। हम तो अभी उनके लगा हूँ नाई गएन, हमरे बड़ा डर लागत रहा। अब तू चली आयो है, चलो अपने दुइ जनी चला जाए, पूछा जाए का मामला है। जीजी, ए जीजी, तू काहे रोवत हो जीजी? हमसे कौनो गलती भय है का जीजी? नाही हमार बपई रे, तुमसे कौनो गलतिया नाई भय है दखिनहा। हमरे नसीबिया कई दोष आए बपई रे बपई। तब जीजी हमार कौनो बतिया बेकार लाग है का जीजी? हमसे रिसियान है वो का जीजी? नाही ललका दखिनहा, हम तोरे दुइ जनी से नाही रिसियान है ना हमार बहिनी। हम अपने नसीबिया से रिसियान है ना हमार बहिनी। ए जिंदगी हम बस गोबर पाथे के लिखा है हमार बहिनी। अरे जीजी, तू गोबर पाथे मारे इतना करकच करे हो जीजी, रहा दियो, हम और ललका गोबर पाथ देवा जाई। कितना गोबर है, कितनी गोबर है दादा रे दादा, हम पाथ दिया दादा, कंडा कइ दिया हम। तू टेंशन ना लो जीजी, बस तू रो ना, हमरे दिल का बहुत दुख लागत है जीजी, बताए दी थे हम, तू रो ना। हाँ जीजी, हमो देखी ना जीजी, पाथ दिया गोबर जीजी, तू गोबर खती ना रोयू। ये सही सहेलर हुए के मतलब का हो? देवरान जेठान होई हमरे लोग, अपने जेठानी दुख ना सही पाई। का रे मोटकी, जब गाय हगी तो गोबरे होई का? तो गोबर तू नहीं पथबे तो का करबे? गोबरा खाई लेबे गी गी, भात बनाए के गोबरा के पथबे ना तो दुनिया पाथत है। अब ओका खातिर तू इतना करकच के आई हो? मोटा काओ, चापे कह दो, लीले कह दो, चार थरिया चाप लिए, पाँच गिलास दूध पी लिए, और गोबर ना पथिए। हे ललका दखिना, कह दियो चिंकी के पप्पा से हमरे नजरों से दूर होई जाए। इनके हम मुँह देखब नाई चाहतन हम अब। अब बहुत होई गा, अब हम चिंकी के पप्पा के साथ है नाही रह सकित दादा। भाई साहब, जब जीजी हमेर कहत हिन तो तनी जाए के वत्ते खड़ा हुई जाओ भाई साहब। ठीक है भाई साहब, वत्ते बैठ के तनी भर जीजी के मूड शांत हो जाई तब चला आयो। देखिए यही रे, मोटकी से कही दे, हम ओकरे बिना मरे नाई जातन। हम यहीं बैठब, यही दूर से कर मोटकी कर देखब हम। अच्छा जीजी, अब भाई साहब वत्ते चला गए, अब तो बताई दियो काहे रोवत हो जीजी। हाँ जीजी, अब तो तू बताई नहीं सकती हो काहे रोवत हो, भाई साहब तो वत्ते चला गए। अरे ललकी दखिनही, का बताई रे, हमरे बड़की जीजी 1.5 लाख रुपया के हरवा लइ लिहिन, अउ हमरे एक ठू लौकिट नाई है। अरे जीजी, तब से तू हार खातिर रोवत हो दादा रे दादा। अरे हाँ दखिनहा जीजी, तब से हम सोची थे जीजी इतना हारू खरती करकच के हैं, घर भर मूड़े उठाए हैं। का भे रे, मोटकी हार खाती करकच के इसरा? जा, हार नाई तुहाँ भैंसी के पगहा लाई दिया, तुहरे गटई मुहे सूट करी, तुहाँ वह पगहवा लाई था बरसरिया बन के, लाई तुहाँ पहनाई थे, रुकी रहो, जाई थे पगहा लावे। भाई साहब, अब तो तू जानी गयो, जीजी कौने चीजी खाती माई करकच करे डारत हिन। अब एमा हमरे दो जनी कुछ नाई कह सकतेन। अब पूछन पछुअरन बताइन कि हारे खातिर सियान हिन। अटे जुरे भाई साहब, तो तोरे तू हार बनवायो। अब हम ललका जाइत है। हाँ भाई साहब, दखिनहा जीजी सही कहतिन। अब हमार इनके कौन काम है, हम जाइत है, आपन आपस में पति पत्नी बतवाई लियो। लतवा से मार मार तुहे मोटकी अधमरा कइ दिया। जाई थे, तुहे खत्ती भैंसी पगहा लेके आई थे, वह तोरे गटैया में बांध दी थे, वह हो जाई 2 लाख रुपया क हार। हारे खरती मोटका करकच के हिन दादा, हारे खरती। भैंसिया से मोहली है, हार पहिनी है। गाँव के हो गया जी, इज्जत से घर के बहरे निकल जाओ। हैया काटू, नास काटू, छिंद गाड़ू, तोरे अटी दलिद्दर भिखमंगा, तोरे अटी हमें हार पहनावेगा, भैंसी के पगहा अपने माई बहिन का पहनावे। निकर हमरे घर से बहरे, निकर।